का करी भइया, बहुत परेशान है हम, बहुत परेशान है। हमार परेशानी केउ समझते नाई है। एक ठू हमार बड़के बप्पा रहिन, वे परेशानी थोर बहुत समझत रहिन, लेकिन वनहू अब हमार परेशानी नाई समझत हैं। का भय हो कल्लू बाबू, काहे अतना परेशान हो तू? यार बड़के बप्पा, ई बताओ, हमरे ही सथवा अइसन अन्याय काहे हुअत है? का होइगे बे, कुछ बतइबे तब तो जानब। अपने परेशानी के राज, मुँह तो खोल, कुछ तो बोल। कल्हिया सझवा के मम्मी हमार कहीं कि जे जे खाना नाई खाई, तेका हम 100-100 रुपया दियब। तो सझवा के न हमही खाना खाएन और न हमार पापा खाना खाइन। अरे यार, तो एमहे दुखी होए वाली कौन बात है? अच्छा काम करियो, या तो खाना खाई लियो या तो 100-100 रुपया लइ लियो। तो तुअर मम्मी पैसवा नाई दिही का? पैसवा बड़के बप्पा मिला, 100-100 रुपया हमरन के मिला, बाप पूत हमरे दोनों जने बहुत खुश भयन। अच्छा, अब रात कौनो मेर बीता, सुबियर भय। अच्छा, जब सुबियर भय, तब फिर कहिन कि खाना तब्बे पइबो, जब 100-100 रुपया दोनों जने दियबो। अब का बताई बड़के बप्पा, तुहसे जियरा क हाल एतना सुन के तो हमार पूरा रूह कांपि गए। कौनो मेर रुपया के लालच, रात भर भूखा पियासा कैसो कैसो काटेन। ई तो दखिनाहा बहुत गलत करी भाई। बहुत रिक्वेस्ट, अनुरोध और सिफारिश करे के बाद में कहीं कि जाओ बासी भात रखा है, खाए के हो तो खाई लियो। हम तो अपने पापा से कहन, "पापा, हम तो नाई खाबे, लेकिन तू जाए खाई लियो।" अरे बाप रे बाप, तब तुअर पापा बासी भात खाइन? हाँ, तब और का, प्रीत न जाने जात कुजात, और नींद न जाने टूटी खाट, भूख न जाने बासी भात, और प्यास न जाने धोबी घाट। सही कहो कल्लू तू, भूख न जाने बासी भात और प्यास न जाने धोबी घाट। तोरे पापा तो बासी दाब दिहिन और तैं सबेरवे से मरत है भूखे। बड़के बप्पा, एक बात जान लियो, भूखे मरे हमार दुश्मन और भूखे मरे दखिनहा। नाई जाने एक ठू राज के बात बड़के बप्पा, गए रहन चौरहवा पे, 40 रुपया में ना भर पेट दाबि के चला आयन खाना और 10 रुपया वहू में से बचाए लिहे बाटी। अब दखिनाहा खाना दिए और चाहे ना दिए, चाहे भूखे रहे केउ चाहे खाए के रहे, अपना तो पेट भरी गए बाय। ई काम तू हमार चेला वाला कर्यो है कि मने सर कटाए लियो लेकिन झुकाए नाई सकत्यो। बहुत बढ़िया काम कर्यो है कल्लू तू। बड़के बप्पा, यतना कंजूसिन, हम्मे तो कब्बो कब्बो अपने मम्मी के ऊपर शक लागत है कि हमारे सगी महतारी नाई हुई तो हम्मे लागत है सौतेली महतारी हुए। नाही यार कल्लू, उ सगी महतारी तोहार हुए। बड़के बप्पा, तब काहे हमरे संगरिया सौतेली महतारी के व्यवहार करेली उ? अब यार कल्लू, हम्मे तो लागत है यक्के मिस्टेक होए सकत है कि ये जाने अस्पताले में बदल गए हुए। बड़के बप्पा, तू है एक नंबर के बेकार आदमी। मर्दे, तू हित हमार हो कि दुश्मन हो? हम्मे जाए जतो उस बेदखल करवाए देबो तू का? अरे नाही यार कल्लू, ऐसे गेस लगावत रहेन और का हो। निराश ना हो कल्लू, जान्यो, 10 रुपया बचा है, आओ चलो चली, चल के चाय वाय पियावा जाए, तब कौनो दूसर जुगाड़ लगावा जाए। बचा कहाँ बड़के बप्पा, 40 रुपया में पता नाई कौन कौन मेर दिहिन जौन पेटवे नाई भरा। ओकरे बाद वहाँ से निकरे के बाद तो दुई ठो समोसा लइके खाएन हम। अरे भइया, ढेर सस्तौ नाई नीक हुअत। ऐसे हम जब पहली पहली बार गयन दिल्ली, तो एक ठू होटले में बोर्ड लाग रहा, 10 रुपया में भरपेट खाना खाइए। अरे बड़के बप्पा, तब तो ऊ बढ़िया रहा, हियाँ तो सार 40 रुपया धइ के लूट लिहिस, पेटवो नाई भरा हमार। ऊ तो 10 रुपया में तोहार सस्ता ही रहा। कल्लू, ढेर सस्ता के पीछे नाई भागे के चाही। हम गए रहन, आगे सुनो कहानी। 10 रुपया खाना तो खियाइस, खूब भरी के पेट ठूस के खावा गए। और थोड़े देर के बाद में भइया जब पेट करे लाग गुड़ गुड़ गुड़। अरे बाप रे बाप, बड़के बप्पा खनवा में हम्मे लागत है जमाल घोटा मिलाए रहा का? हमहू क लाग कल्लू ऐसे, और गयन भइया थोड़े देर के बाद में बाथरूम में फ्रेश हुए, तब जानत हऊ काव कहत है, पैसा लागी 250। तब हम कहन भइया, ई तो साला दिन दहाड़े डकैती है। लेकिन का करी अब कल्लू भइया, जवन ताव रहा कि उ 250 काव, 500 मांगत तबो दइ देइत हम। बाप रे बाप, बड़के बप्पा, शहर एतना बेकार है। अरे कल्लू, अब तुहसे काव कही, ठीक है, बेकारो है, हाँ, अरे तनिक भर जो तो चूक गयो ना, तो आँखी में के काजर निकार लेवे वाले मनई हैं। कल्लू भैया, घर सबसे बढ़िया है, नून रोटी खाओ और चाहे जहाँ परा रहो। वह जो रहो सहरवा में ना, तो दिना नाई बीते क आवत है। रोज संझा क इहै मनाई, अब दिना बीते भागी घरे, भागी घरे, दिन बीते भागी घरे। एक ठो गाना निकरा रहा भैया, उहै सुन सुन हम दिन काटत रहेन। कवन गाना निकरा रहा बड़के बप्पा? कि सबसे नीक बाटे सैया किसानी, हो सबसे नीक बाटे सैया किसानी, आ खुश बाटे रउआ घरवे में बानी, मुँह मारो कमैला के, हाजी बहरा में गैला के, मुँह मारो कमैला के, हे जी बहरा में गैला के। इहै गाना रहा बड़के बप्पा? नाही यार, गनवा दूसर रहा। वक्त का ये परिंदा रुका है कहाँ, मैं था पागल जिसे बुलाता रहा, चार पैसे कमाने मैं आया शहर, गाँव मेरा मुझे याद आता रहा, गाँव मेरा मुझे याद आता रहा। बहुत बढ़िया बड़के बप्पा, ऐसन तू बतायो कि आँख से आंसू निकरि आए। अब सुनो, आँखी दाई खून निकरे वाला वाकिया। का भवा रहा बड़के बप्पा? जब पहली पहली बार गए रहेन दिल्ली, तो एक जने हमरे रिश्तेदार रहिन, रिश्तेदार के लड़िका, वनही के यहाँ गएन पहली पहली दाई वनही के लगे। वह कहिन, भैया, जब आ हो दिल्ली, तो दिल्ली पूरा घूम के जाओ। बात सहिए कहिन वह भैया कल्लू। और दिल्ली जो जाए, तो कमल मंदिर, कालिका मंदिर और जतना काश्मीरी गेट, कुल भैया जतना है, कुल घूम लिए। और हमसे कहिन, भैया, चलो आज पूरा दिल्ली तुहें हम घुमाई देई। स्टार्ट करिन मोटरसाइकिल, पीछे हम बैठ लिहन और चल दिहा गए। पहिले ही चौराहे पे भैया पुलिस डंडा पीटिस, कहिस, रुक, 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 हेलमेट कहाँ है? कहिन, साहेब, उहै तो नाई है। कहिस, ऐसा कर कि साइड में लियो गाड़ी। 1000 के चालान काटिस। हम कहेन, साहेब, पूरा दिल्ली हम्मे घूमे क है, यह मेर के तो हम्मे लाख 2 लाख रुपया धई के निकरे के परी। और कल्हिये आयन है गाँव से, 600 रुपया रहा, जौने में से 600 पूरा तुहीं लइ लिहो और 400 इनसे लइ लिहो, 1000 के चालान काट दिहो। अब बचा का हमरे लगा? अरे बाप रे, तब का भय बड़के बप्पा? तब भय काव, पुलिस वाला बड़ा भला मानुस रहा, कहिस, टेंशन ना लियो, तू हम्मे दिहो है 1000 ना, अब पूरा दिन तू घूम डारो, तुहें केउ रोकी नाई। जहाँ पुलिस वाले तुहें रोकिहैं, तहाँ तू जाए कहि दिहो वहीं पेप्सी। अच्छा भैया, वहाँ से तो चल दिहन, दुइ तीन चौराहे के बाद फिर एक पुलिस वाला मिल गए, उहो भैया डंडा पटकिस। और उहो भैया कहिस, रुक, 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 रुक। गाड़ी रोकेन, कहिस, हेलमेट कहाँ है? तब हमरे लोग कहेन, पेप्सी। तब उहो कहि दिहिस, जाओ, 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 जाओ। फिर थोरे देर के बाद एक मिला और पुलिस वाला आए, उहो डंडा पीटिस, कहिस, रुक, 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 रुक। अरे बच गए ना, ओकरे ऊपर मोटरसाइकिलिए चढ़ी जात। तब कहिस ही कि हेलमेट कहाँ है? हम कहो, पेप्सी। कहिस, अच्छा तब जाओ। भैया, पेप्सी के नाव लइके घूमा गए पूरा दिल्ली। पहली बार हम जानेन कि पेप्सी का इतना महत्व होत है। हम तो जानी खाली पेप्सी पिए वाला होत है। हमहू इहे जानत रहेन बड़के बप्पा। अब दूसरे दिन कल्लू फिर प्लान बना घूमे के, तो हमरे निकारेन मोटरसाइकिल लइके चलेन, और जैसे पहुँचेन कश्मीरी गेट, तैसे पुलिस वाला डंडा ठोंकिस, कहिस, रुक, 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 हेलमेट कहाँ है? तो हमरे कहेन, पेप्सी। तब तक तो भैया निकारि के लाल के जवन 500 के चालान काटिस, कहिस, पेप्सी आज नाई चलत है, आज चलत बा कोको कोला, कल्हिया पेप्सी के कोड रहा। अरे साला, इतना बड़ा गोलमाल शहर में होत है बड़के बप्पा। दिहिस लाल के रसीद, कहिस, ई लियो रसीद, और जहाँ अब केउ रोकी, तहाँ आज के कोड चलत है कोको कोला, बताए दिहो, तुहे केउ नाई रोकी। तो कुल मिलाई के बड़के बप्पा, हमरे हिसाब से तो गउँवे नीक बाय। ज्यादा मोह माया के चक्कर होइ जाबो बनियावा। हम तो बड़के बप्पा ठान लिहन है कि नून रोटी खाबे, लेकिन घर दुआर छोड़ के कहूँ न जाबे। तुहें तो दहिजरू पूत हम भेजब सऊदी, 3 साल के पहिले घरे देखाए नाई परबो। अरे बाप रे बाप, सऊदी और दुबई जाए कत्ती ना, लागत है पासपोर्ट, जानियो। और तू है एक नंबर के कंजूस मक्खी चूस, और वका कत्ती लागत है 5000 रुपया, जवन तू बनवाए नाई पाइबू और हम जाए नाई पाइब। तुहें कत्ती हम पासपोर्ट बनवाए देबे, तू खाली हमरे अँखिया से दूर होइ जाओ बस। चाहे हम्मे एक बिगहा खेत बेच दियो परे, लेकिन तोहार पासपोर्ट वीजा हम बनवाई के दम लेबे। हम कुल पैसा खर्चा करावे के बाद में और बनवावे के बाद में जाबे नाई करब, तब का करबू? अरे दखिनाहा, काहे लड़िका के ऊपर एतना बिगड़त हो? लड़िका बा, अबहीं धीरे धीरे समझदार होइ जाई। तू फोकट के ओकरे ऊपर बिगड़ा करत हो। तू तो चुप्पे रहो बड़े जने, जान लियो, तू ही बिगाड़े हो यका। एकरे बिगड़े में तोहरे हाथ है। देखो दखिनाही, झूठे लांछन न लगाओ, हमरही रोके ई रुका है और हमरही समझाए समझिस है, नाई तो अब तक तोहार थरिया लोटा बर्तन कुल बेच डारे होती। बताओ भइया, भलाई के तो जमाने नाई रहि गए। कहो ना, जैसे तू अपना रहो वैसे यहू के बनाई दिहो। मम्मी, कुछ जरत बाय, चूल्हवा पे कुछ चढ़ाए तो नाई आए बाटियो, कुछ जले के बू आवत बाय हम्मे। हाय रे मोरी मैया, हम्मे ध्याने नाई है हो, देखो जरत बाय। हम्मे तो कुछ नाई जले के बू आवत है बे। बा बड़के बप्पा, तुहूँ एक नंबर के लुल्लुए हो। अरे हम एकरे नाते कहेन हैं कि जाए यहीं तब से कड़बड़, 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 कड़बड़ लगाए हैं। अच्छा, अच्छा, बहुत सही किहे भइया, गुरु गुरुए रहि गइन, चेला शक्कर होइ गइन। तो भइया, वीडियो कैसन लाग? अच्छा लाग हुए तो कमेंट कइके जरूर बतायो और हमरे चैनल का लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कइ लिहो और फॉलो कइ लिहो। और भइया, कमेंटो कइ दिहो बढ़िया के कि वीडियोवा कैसन लाग आप लोग के। आरके एडिटर 5 तो चैनल का सब्सक्राइब कइ लिहो, लाइक कइ दिहो, शेयर कइ दिहो दबाई के अपने दोस्तन में। और खुश रहो, मस्त रहो, देखते रहो आरके एडिटर 5 कार्टून चैनल। बहुत बहुत धन्यवाद।